राम धन, हमार बुढ़िया कहूँ हिलत नाहीं बा। हमार कब से मन लागे कि जाई तनी चार घर के हाल चाल ली। जब तक ललका दखिनैया से पूरा गाँव समाचारवा ना जाई, तब तक हमरे खनवे नहीं हजम होला। और ई कानी का आज घर ही टिकी बा, हिलत नाहीं बा कहूँ। का करी दादा, कुछ कही तो ना सके, तब बस जैसे बहरवा निकरब, जैसे देखी जात, तैसे शुरू होइ जाई पच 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 पच। लाओ तनी टीपिया लगाई उगाई देखी। देख लियो, देख लियो, केस तनी भर दुई काम यार, दुई काम वार कइके दिन भर बैठ के खटिया तूरत ही। मनई नाई कि हाँ, तनी काम काज करबन तो कोनो औरो काम सीखी। सिलाई कढ़ाई तो तनी ढंगुन हइये नहीं, कान को सीख के आए रही, खाली दिन बस तनी भर बनाए खाए दी, माज धोई ली, दिन भर वाला रे कह दू। वो खानो खाए खातिर दसई कहो कि हाँ, खनवा निकाल के दे, तो खानो निकाल के दे जाला, नहीं तो खानो ना पूछे जाई। मने आजकल के मेहरारून के कुछ नहीं आवत, कौनो कौनो तो खनवे बनाए नहीं आवत, तो धन्य भाग है कि तनी जौन मिली ही नीक सूख तन खनो बनावे तो दियली। ना शरम आवे, मैं दिन भर बैठ के टीवी देखे, दिन भर बैठ के टीवी देखे। ई नाई है कि हाँ, बूढ़ पुरनिया घर में तनी तेल वेल लगाए दी, मालिश वालिश कइ दी, बार बार संवार दी, सेनुर टिकुली लगा दी, लेकिन नाही, बस खाली आपन लीप पोती के, मेकअप वेकअप कइ के बैठ के दिन भर टीवी देखे कइ दो, गप्पे आके कइ दो, ये कुल में आ गई ही। देखो, इसके घा घिस बैठ के टीवी देखत ही, अब तनी भर कुछ कह दे, चौंचो चौंचो चिल्लाए लागी। जोमेटो से ऑर्डर करें खाना, फ्री होम डिलीवरी, वो भी आपके फेवरेट रेस्टोरेंट से। हाँ, कितना बढ़िया बात है बाबू। अच्छा कि हम टीवी चालू कर ले, हमने तो पते नहीं रहा कि फ्री होम डिलीवरी वाला। अब जाइत हन अपने ललका के और दखिनाहा के बताई कि अब कोनो चीज खाए करती है, हमन के चुप्पे छोरी बहरे नहीं जाए के परी, जौन मन खाए तो घरे ही ऑर्डर कर लियो, खाओ बैठ के। का बताई, मैं बुढ़ंची कहूँ जाते नहीं, हमरे घर में रहाइस नाई, हम का बताई। बहिनी, का टीवी में देख के इतना खुश होती? फ्री होम डिलीवरी का हुए? चली तब केस पूछे कि डिलीवरी का हुए। चार अक्षर पढ़ के आई ना तो इंग्लिश झरबे करी है। खाना वाना होई गया कि टीवी चलते है? अरे अम्मा, हम कुल कहे भयन, खाना पानी कुल बनाए भयन, पोछा ओछा कुल लगाए लिहन। ठीक है, ठीक है, देखात है घरा चिक्कन बाय। अच्छा सुनियो, घरा देखा उखा करियो, हम तनी बहरा से घूम के आई थे, थोड़े के काम बाटे एक जनी से। हम तो ये चाहते हैं कि जल्दी से कुछु कही तो सुनात बाय। हाँ, हाँ, अम्मा, इनमें कौन कहे वाली बात है, हम तो घरे ही हैं, जाओ। घरा छोड़ के कहूँ जाए ना गप्पे आके, नहीं तो मौते हन तुरंते। माने अम्मा, हम कहूँ जाए जौन तू कहा थी हूँ। हाँ, हाँ, वो तो मुझे भल पता है। कही दादा, जू के जहमत अब चली था हम। ई ललकी दखिनैया कहाँ रह गई? ई कह रहन कि यहीं कहूँ रही हूँ। मन्ने नहीं, ये सब के हरही में हमारा इतना टाइम चल जाई तो हम का करब? हमरे बुढ़िया टुढ़िया के नहीं पता कब पहुँच जाई, टपक जाई तो वो चार बार सुनाई। अरे जिज्जी, तू आई गई हो? जिज्जी के बहिनी कहाँ रह गई रही? इतना देर से हेरी थी तभी नहीं वैसे। जानती हूँ नहीं हमारे कितना जान के खतरा रहा तब वो आई ले। अरे हमरे बुढ़िया से हो। ई बताओ दखिनैया कहाँ आई? अरे मोटका जिज्जी, दखिनहा कुछ काम रहा ना, चली गई वहीं। और बताओ गाँव के हालचाल का है? अरे जिज्जी सुने ना, ना फुलवरिया के वो आई पतुआ हो नया, और वो विदेश से। दादा रे, बड़ी फूलत रही कि हमार छोटका बेटवा विदेश में रहले, विदेश में पढ़ाले, विदेशों में काम कराले, और वहीं से पतोहियो रही है। आजकल के लड़के पढ़ के जहाँ रहले वहीं फिक्स करे रहले जिज्जी। तब कब मुँह दिखायो, कहे चली देखी और हमू विदेश के में उ पतोहिया कैसन बा। अरे शायद बिहान परसों बा। अरे जब होई तो तुम्हें बुलाए हो जिज्जी से थोड़ी ना। हाँ, हाँ, बिना बुलाए जाए ना हमें। ओहे ललका, तू गजब के बात बताया, जब टीवी देखे थे मैं, तू गजब के बात पता चला है। देख लो जिज्जी, सीरियल उरियल के बारे में तो बताई ना, काहे से हमरे इतना काम रहले, हमारे लड़के देह में टीवी में भिड़ा रहले, मैं देखे कबो टाइमे नहीं मिला है। अरे माई, पूरा बतिया तो सुन ले, बीचों में बक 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 कर जरूर रहा है। अरे तू जोमेटो ऐप हो जानते हो, उसे फ्री डिलीवरी वाले, वो घरे पे तोरे जहाँ कहबू, जहाँ के एड्रेस डलबू, वहीं कहो तो यहीं तोरे लगे ही लगे देके जाले आधा घंटा में वो। अरे जिज्जी, का गजब के खबर सुनाई, तब तो हमें के चोरी छुपे जाए के यहाँ से लुहार लुकाए जाए वाला छुट्टी। हाँ हो, चलो एक दिन पैसा वैसा जुटावल जाए, फिर जैसे कहूँ हमार बुढ़िया हो, वह जाए, वह जाए, जाए ना जाए, लेकिन मैं बुढ़िया कहूँ जाए तो पार्टी करल जाए, ठीक? हाँ, हाँ जिज्जी, बिल्कुल, काहे नहीं हो। अच्छा हे बहिनी ललका, हमार बुढ़िया तनी कहूँ 5 मिनट खत्ती गए रही, खत्ती में चली आन हाल चाल लिए खत्ती, आ हम जाए तो दखिनहा की बतिया बताए दो, ठीक? अरे हाँ, हाँ जिज्जी, अब दखिनहा का दे, हमें खबर, खुशखबरी उन्हें बिल्कुल सुनाई थे की। चलो दादा, इतने में चली आ रही, जेरा खाल चल लिए, इतने में सुकून पहुँचा, अब हम जाए थे, ठीक? हाँ, हाँ जिज्जी, जाओ ना, तो बुढ़िया आई जी, तो तू फिर सुनाई। चलो बहिनी, अब हम चली था, बिहान फिर ही मिलल जाई, तो बुढ़िया आई जाई, तो हम खाए डाली। हाँ, हाँ जिज्जी, बिहान बिल्कुल ही मिलल जाई, दखिनहा को बुलाई लियो।